उतरा, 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 उतरा। आ गया, आ गया। ए, आवा। बैठा, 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 बैठा। जा, जय राम। ऐसा तोरे साथे रहे, जा। जब निकासन हो तो बोलउबे, हैं? हाँ, हाँ, निकासन बोला सारे, पहले जाबे कहिया से। अरे, आवत है। तो देखत ना ना? नाही, केउ ना देखत है। बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा। भाई, हम तो का हम बता अरे, जा यार। हाँ, जा देख, जा, जा, ये क्या? लगा ले, बनवे खाना पीना, त ये संझा होइ गया है, बहुत गर्दा उड़त है, तनी पानी दमार दे होई तबो। केस बड़ा। भौजी? आ देखत ना, यहाँ झाड़ू लगावत ही और का करत ही? नाच नाच देखत ही, तू कैसे बहारत ही है? आ कैसे बहारत ही, जैसे बहारे के चाही, और कैसे बहारत ही? आ सब मने खड़े खड़े बारे, तू निहुर बहार। का हो? कैसे हियाँ आया? अच्छा, पलागी। भैया खुश रहा, कैसे हियाँ आया? ऐसे आ रहे भैया से मिले बारे, भैया कहाँ बारे? भैया तो कहाँ थोड़ा काम से कहाँ आवते हुई हैं। चला ठीक है भैया, यही बता दी अंकिता रहन है। ठीक है भैया। जाए फिर? हाँ, हाँ, जा। नमस्ते। भैया नमस्ते। का दुल्हन? का होता है? तो ये दुअरवा बहारत रहे, हमके बहार ले चली, खाना वाना बनाई, सब्जी चला ठीक है, बहार ले आ, सब्जी उब्जी हम ले आए ही। चला ठीक है, घर में भेजा, आवत है। ठीक है। ठीक है। ए भौजी। कहाँ से बाबू आई? अरे बाबू ग रहेन बाजार, और कहाँ से आई है? भैया भी नहीं है? अबे ना आए। केस मार ऐसे ऐसे होत है? कुछ ना, वैसे नहीं का। अच्छा। और है अंकित? भैया नमस्ते। नमस्ते, कब आए भैया? अबे चले आवत ही। अबे होते हैं? तो यार बैठे उठे ना कहो इनका। अरे हम झाड़ू लगावत रहे। जा, इतना खास दोस्त है ना हमारे, इनका खातिरदारी बहुत अच्छे से करा करा, ठीक है? ठीक। आओ, अंकित भाई, बैठा जाए। कतौ ग रहे का, सूट बूट लहाए हैं? कतौ ग रहे का, बड़ा सूट बूट लहाए हैं? अरे, कतौ गा ना रे यार, ग रहे टिकट निकलवावे। कतौ तो परदेस जाता है? हाँ, टेसन जाके, टेसन ग रहे ना। अच्छा। हाँ, तो मतलब कुछ ना, वैसे जब से यहाँ खड़े हैं अभी। अरे, अबे पहुँचते हैं, हम झाड़ूए लगावत रहे, अबे उतरे हैं का? पहुँच गया। दुई बार हम आ चुके, दुई बार। का भा, बड़ सूट बूट लहाए हैं? अरे यार भैया ना, वो स्टेशन ग रहे, टिकट कटावे के रहा ना। अच्छा, परदेस बरे? हाँ, परदेस बरे यार, का करी, धान उन काट ले, तो हम कहीं चला जाई। ठीक। तो एक मारा, लेकिन तू यार भैया आया, खड़ा यहाँ, तू का बताई हम। का करिए? चल ठीक है, तू दोनों जने बतला, हम जाते घरे से कुछ काम कर लिए। ठीक है भैया, फिर चलते ही मैं। चला, चला भैया, लेकिन पानी उनी नहीं पिया यार, का बताई? नमस्ते, चलते हैं। भैया। बहुत अच्छा दोस्त है बाबू हमारे, जाने, बचपन में साथे पढ़े रहे हैं और बहुत अच्छा मनई है। अच्छा मनई दे तो वहाँ, लेकिन एक दाईं हियाँ आ रहे ने। हाँ। फिर अबहीं दोबारा आए नहीं। अबहीं? हाँ। एक दाईं और आ रहे हैं? आ रहे नहीं। फिर दोबारा? फिर दोबारा इनके यार नियत हमका सही लागत ना है बेटवा। यार बाबू, ऐसे जिन कहा यार, बचपन से साथे पढ़े, साथे बरकटा खाए ही दोनों जने, साथे कैथा तोड़े ही, इतना नान के रहे तबे से, लेकिन कभो इस तरह नहीं उनके अंदर रहा। लेकिन बरकटा खाया जरूर अटे, हाँ। लेकिन मान ला एक दाईं आ जाए, हाँ। लेकिन दिन भर में दो दाईं, तीन दाईं, ई का मतलब है? दोस्त के मतलब है एक दाईं आवे, बोले बतलाए, पानी वानी पिए, अपने घरे चला जाए। लेकिन बाबू, हमका लागत है तू गलत सोचत है बाबू। बेटवा गलत तो सोचत है, लेकिन एक जान ले। ये बिना ओ जान ले कि ओकरे अंदर तक हम हिला है, हमका पता है बाबू, बहुत सही है वो। जाने, ये सब ख्याल दिल से निकाल दे और चला घरे। ठीक है, हम ख्याल निकाल देते हैं, लेकिन बाद में तू समझबे खुद है। चला, देखा जाए, बाकी तो बहुत सही है। चला गए। पहला प्यार है, पहली पहली बार है। अरे अंकित की अम्मी, यहाँ आवा। ये अंकितवा का होइ गया है कि हमका कुछ चाल चलन ठीक नहीं लागत है। आशीष किहाँ बार बार आवत जात है, उनके किहाँ बिटिया पतोह वहाँ, कल कुछ होइ जाए तो का होए? का भा, कौन चाल चलन खराब लागत है? अरे देखा तो वहाँ रोजाना आवत जात है उनके किहाँ। अरे तो का लड़किया के दोस्ती आटे, अब आप स्कूल पढ़त लिखत रहा, आवत जात है, का भो मन? हम एका कुछ नहीं जानी, ओका समझाए लू, कल कुछ हो ना जाए, और ना हम सुनी कौनो चीज। ठीक है? नाने को कहे, वो आटे आवत जाता है, साथे पढ़त लिखत है, ओकर दोस्ती प्रेम है, तो हमा का बात है? चला ठीक है, हम जाते हैं आपे काम करे, तू जा आपे काम करे। चला ठीक है। चलत ही भैया, आज केहू देखात नाय है, आहे नाय। आ मौका अच्छा बा, फोन कइके चलत ही बोलावे, आज न्योता के बहाना, आ लेइत निकल हम। हेलो। हेलो। हाँ, कहाँ बाट्या? हेलो। हाँ, कहाँ बाट्या? हेलो। सुनात नाय है का? बहिर होइ गया है का? सुनाता, सुनाता है, बोला। कहाँ बाट्या? आए यहाँ हमारे उसरा में। उसरा में का करता हा? अरे बैठा रहे, यहाँ आई, और का करबे? बैठा जिन रहा। तो? सुना, आज हमरे घरे केहू अहै नाय। हाँ। मौका अच्छा बा। आवा, आवा, नेवता खाए के बहाना निकल लेई पतली गली पकड़ के। अच्छा, अच्छा, ऐसी बात यह है? और का? ठीक है, ठीक है, हम तो खुद ना बनेंगे, सब चीना करूँगा। हाँ। भेजत है यार। के का भेजत हा? अरे दोस्त हैं। हाँ, हाँ। ठीक है। ठीक है, फिर हम उनके साथ जाना, तू बैठ के लिया गाड़ी से। ठीक है, हम तैयार ही, आ तू जल्दी भेजा। हम पहुँचत ही 5 मिनट में। तुरंत, हाँ, तुरंत, तुरंत, तुरंत। ठीक है, हम दुआरे खड़ी ही। ठीक, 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 ठीक। ठीक है। आवत है। आप देखा, इनके करियऊ के साथे हम रहब का थोड़ी न, आपा यहीं रहा, यहीं छानी में, आपा बिलाए, और हम आपा निकल लेत ही, बैग वैग ले ली बस। भौजी, ए भौजी, आवा जल्दी, जल्दी आवा। अरे आवत है। तो देखत ना ना? नाही, केउ ना देखत है। बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा। जाता है यार दुकान, चल, निकल ले है। ए! उतरा, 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 नहाई के, नहाई के। ए, आवा। बैठा, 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 बैठा। जा, जय राम। बहुत बहुत धन्यवाद। जा, जा, जा। हमार आशीर्वाद हमेशा तोरे साथे रहे, जा। जब निकासन हो तो बोलउबे हैं? हाँ, हाँ, निकासन बोला सारे, पहले जाबे कहिया से। तो देखत नाही ना, जा, जा। चला हो, चला, चला, चला। चलत ही भाई, इनका ससुर कहाँ भगवाऊ दिन, चलत ही इनके घरे अब हम आग लगावे। जौन चाचा हमका ऊपर शंका करत हन ना, अब इनके चलत ही बेटवा के बतावे। चलत ही भाई। माई पड़ी। इनके घरे हम आग लगा दी करे रे। कहो चाचा, चाचा, चाचा। हाँ भैया, भैया, का है? का हाल बा? सब ठीक है भैया, बढ़िया। कहाँ गत आप पतोहिया? पतोहिया घर में है। घर में बा? हाँ। कि वो अंकिता साथ जात रही बैठ के गाड़िया पे? ई कैसे? ई कैसे ना, लेकिन फरार होई के बा और बैठावा रहो दुआरे अपने तू। तब हम मतलब ओकरे ऊपर शंका करत रहे, बात सही नहीं। आशीष, ए आशीषा। का भा बाबू? का भा बाबू? का भा? पूछा इनसे अब। और भैया विजय? ठीक है। का समाचार है? कहाँ गई भौजी? यार भौजी, कहीं तो हम जात ही जो ना हम खेते कहती हुई तनी काम बा। खेते कहती है ना, लइके सार अंकितवा भगाई के। ए, दिमाग खराब करबे ना भाई, मरबो करब तो का जान ले। सारे करियंडा रंडुए रहबे, सारे हम जात है इसे झेला पे तू। ओ दिन तोका कहत रहे बेटवा ना ई बात। हाँ? अरे यार बाबू। बात ओ दिन बताए कहा नहीं, हमारे दोस्त आटे, बहुत जिगरी दोस्त आटे, रोज आवा था। बाबू, केहू के ऊपर भरोसा नहीं करे लायक बा। वो भरोसा करे लायक ना है ना? हाँ। अब समझ गया? केकरे सहारे रहबे अब हम, हमार मेहरारू भाग गए। अब का करी, भाग गए। अब चला ओके घरे जो ना अंकितवा है। ऐसा है बाबू। जौन तो मेहरारू लेके भाग गा है। हमरे रोवाई छूटत है। रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन बेटवा, रोवा जिन। चला, यही लगते हैं उनके घरे, हम चलते ही। का करबे, अब तो लग चला गा। चला गा, लेकिन उनके बाप से हम बताओ, जो बाप महतारी उनके यहाँ। कहो चाचा, चाचा, आवा चाचा, आवा। बैठा, बैठा, बैठा। हाँ, का हाल है? ठीक बा हाल चाल। अंकित कहाँ है? अंकित तो कहन हम जाते हैं कुछ काम से। कुछ काम से? हाँ, हाँ, मार्केट गए। मार्केट ना कहाँ, जौन आशीष हाँ, हाँ। उनके मेहररुआ लेके भाग गए। नहीं। या हमका टमटम में देखाने जात रहन बैठ के दोनों परानी। अंकित के अम्मा, तोका हम कहत रहे ना, ओका समझाए जा ना। का भा? जो नहीं हुए, का हुए, होई क्या? हाँ। का भा का? पतोह पाई गऊ और का भवा? अरे। पतोह पाइए। और का? अरे। अंकित के बारे में कुछ जानत हू? हम तो नाहीं है। जौन पड़ोसी आशीष हाँ, उनके मेहरारू लेके फरार होइ गए। अब बतावा, हम कहत रहे, ओकर चाल चलन ठीक नहीं है, ओका समझावा। और हमका शंका होत रही, अब आज वही देखा, ये दिन देखे के पड़ा तोरी वजह से। अगर तू समझाए हो, तो काहे का ये हो? तो हाँ। लड़किया पढ़त लिखत है, साथ हम का इतना छोटो तो जानत। चाचा, तोहार कितना इज्जत रही ही गाँव में, मारन इज्जत सब पूरा माटी में मिला देहन। एकदम मिला दे, इनका हम बार बार समझावत रहे, नहीं समझ सकती, नहीं। अब का करी, जो हाथे से निकल गया, अब ना समझे, दिमाग में ना समझ पाओ, का करी? जा विजय बेटवा, हम चला ठीक है चाचा, अब समझत जा, हम तो जात ही अपने अरे घरे। जा भाईवा। चला ठीक है भैया फिर। अब ओके पता लगाओ कि कहाँ भाग गा, बड़ी बदनामी करवाए समाज। अब बदनामी भवे है, वो का करा जाए अब? अब तोका तो हम बार बार कही, लेकिन तू समझबे नहीं करत रहू। अब ई बतावा, तोहार बेटवा इतना नीक निकल गया, तो हम कुछ कहू नहीं सकी। अरे हुआ का बताओ क्या? तू सब जानता है भाई, हुआ का? बस ई बतावा, हमारे पतोहू का तोहार बेटवा लेके भाग आवे, तोका कुछ पता नहीं है? का हमरे बेटवने के अंदर गलती रही, तोरे पतोहिया के अंदर गलती नहीं रही? तू का करे गए ओकरे साथे? ई जान ले चाचा, तोहरे पुत्र मिल गए ना, मार डाउ ओकर जान से, जान ले उनका। हे भैया, तो आप तो हम गलती, मेहररुआ में तो गलती रहे, हमार बेटा नहीं से ना रहा होए। अरे चाची, तो का उनका हमरे मेहररुआ मिली रही ले जाए का? उनका बियाह ना कर सकत रहू? पहले से ना देखत रहे, हाँ, आवत जाता दुआरे मोहरे बतलात बहुत भरोसा करत रहे उनके ऊपर, हाँ? भाई जैसे मानत रहे, भाई जैसे। तो आजकल के जमाना ना माने वाला। बतावा, हमरे मेहरारू उनका देखान गाँव भरे में, बियाह कइ दे होतू ना, तो आज ई दिन ना देखे के होत। अरे भाई, अब इतना थोड़को जानत रहे, हम ऐसे माँ लड़किया बाटे, वैसे बतावा, क्यों ना जानत? घर तो हमार बिगड़ गया, केकरे सहारे रहबे हम? का भा? का भा? तोहरे बेटवनो कुछ पता है? अरे अब सुने यार, विजय हमसे बताएन, तो विजय, तो का करी ओमे हम, हमरे बेटवना का? हमार बेटवना गलती ना, आपे मेहरारू संभाल ना सके हैं, आपे मेहरारू ना देखत रहे, जान ले काका। हम का करी? तोहार बेटवा अगर मिल गया ना, हाँ? दौड़ा के गोली मार देब ओका, जान लिया, बहुत बड़ी गलती करे है उ। उनका हमरे मेहरुआ देखान है, हैं? तो अरे यार। उनका अपन भाई तरह मानत रहे। हाँ, हाँ, हैं? ठीक है। घरे दुआरे आवत जात रहे, पूरा घरे अंदर के मालिक रहे ने। अंगुरी पकड़ा के पूरा हमारे बाहों, जो ना हथवा उचार ले गए ने। अब भैया आजकल उ जमाना नहीं ना, अब आपे मेहरारू देखे तो हमार लड़कियन हमार कौन टेंशन बा? ना, मेहरारू ठीक रही, वो लबर लबर के आवत जात रहे, ये करे जाते रहे ने। तो दुआरे का करे बैठा होत रहा? दिन बैठा होत। तो हम बहुत विश्वास करत रहे, तो बैठा होत रहे। चला ठीक है, बैठा है दुआरे। ठीक है, मिल जाइए कबो ना, तब बताओ उनका। जा, हमार लड़किया कुछ न होए, जा देख ले। हाँ। जा। जाने बाबू, ये सब गलती माने तैयार नहीं है, गलती करे है बेटवा इनके तबो। हाँ हरिओम, गलती तो है बेटवा के है यार भाई। हमार कौन बेटवा गलती करे है यार, तोरे पतोहिया में गलती नहीं रही। पतोहिया में गलती रही, लेकिन तोहार बेटवा का करे हमें दुआरे रोज जाता है? अरे कहा जात रहा, जब इनके पक्का मित्र रहा है ना, तो वो कब परचाए रहे ने? पक्का मित्र तब हिरका के काटिल रहे ना। अब परचाए रहे नहीं जाने, वो अंकित जाने, हम नहीं जाने कुछ। लेकिन चाचा, हम ऐसा नहीं जान रहे उनका। अरे भाई, देखा साहब, भाई अपने बेटो को संभाल ला, नहीं ठीक है ना भाई। हम चलते ही पता करब यार, ओके बस ना। पता करबे यार। तू ही तो सब बढ़ाए यहाँ। हम तो कुछ नहीं बढ़ाए। ज्यादा गरमा जी, चला जा, समझा? जा। मतलब ऊपर से गलती करे, ज्यादा गरमाबो ना कर। चोरी, ए बाबू, बाबू। ज्यादा गरमा जी। चोरी करे है बेटवा, सीना चोरी, ये सब दिखावा बा। अच्छा, तू जा भाई। जा, जा, हम जा तो ये ही। जा, पता लगा के बताओ तो का। सबक सिखा दे भाई, हम तो का, हम बता दे। जा यार। हाँ, जा, जा, ये ही का। जा, चला, तू घर में काम करा, मुँह चलता है।